अरे हे ककवा, कमाल होइ गए ककवा, हमार लाटरी लाग गए, सारी समस्या इकट्ठा में ओराइ गए काका। मने यस कवन लाटरी लाग गए तोहार पांड़े जी, जवन तू भुरकी में नाई समात बाट्यो? का भाई, कुछ बताओ तब तो जानियो मिले, तू अकेला गच्च होन चला जात हो। का होइ गए भैया? या देखो अखबरवा में का छपा है। हम तो जब से पढ़ि पायन है काका, तब से तुमसे का बताई दी, इतना सुकून है हमरे जियरा में। एका खबरिया पढ़ि के हम एकदम गलि के गोबर होइ गए बाटेन, और का कह जाई तुमसे। अब तक का किस्सा न बुझौते तो बहुत नीक रहा हो पांड़े जी। का निकरा है अखबरवा में? कुछ पेट्रोल वेट्रोल बहुत सस्ता होइ गया है कि बिजुली 24 घंटा दिए वाली है सरकार? का भाई, कवन खबर हुए, बताओ जी। बाय काका, बिजुली और पेट्रोल का मारो गोली, जाए चूल्ही भाड़ में। मनई का सबसे बड़ी तकलीफ होत है ओकर आपन निजी मेहरारू। अब पेपर में खबर छपा है कि पत्नी से 2 घंटा में छुटकारा पाए, मात्र 2 घंटा में काका। यह नियत जब होइ जाए तो गजोधर पांड़े रोज बियाह करें, रोज एक नया मेहरारू लेके आएंगे, 2 घंटा में एकदम फ्री होइ जाएंगे। भगवान सुन लिहिन हमार, ई अखबार जे छापिस है, हमार तो मना कहत है जाई ओका 10-5 बीघा बैनामा कइ दी अपने माँ से। हम बहुत सुकून भय हमें काका। मनफायला देवी हमें बहुत तकलीफ दे रही। अब इहै नुस्खा आजमाए के 2 घंटा में फुर्सत ले जाए हैं गजोधर पांड़े मन से। 2 घंटा में पत्नी से छुटकारा पाए? ए पांड़े जी, गलतफहमी का शिकार न हुआ भैया, कुछ दूसर लिखा हो, हियाँ लाओ हम पढ़ी तनिका तो। पत्नी सात जनम तक तो साथ छोड़बे न करे, तू 2 घंटा के बाद कही करत हो, हद बनाई के बौराए उराए गए हो तू। बिल्कुल सही कहत बाटे चिरौंजी लाल। मने अब पत्नी 2 घंटा में साथ छोड़ जाई, मरे के बाद साथ छूटत है। हिंदू धर्म में जौन बियाह गवन होत है भैया, जेकर ढंग से होइ जात है, ते मौतिया के बदिये फुर्सत पावत है, ओकरे पहिले कौनो तरीका नाई इजाद भया आज तक। गलतफहमी न पालो तू। यहाँ लाव अखबार हम देखी ते कहतो तब बताई का लिखा है वहन। मने हम 15 दाईं घुमाए घुमाए वह खबरिया पढ़ित बा एतना दियर से, और मने हमरे बिलगात ना है। चले वह बात कही बतवा, जैसा है हमरे खुशी पर बट्टा न डारो। बहुत दिन के बाद तो तनिका जीव में हमरे कुछ खुशी भय है, खुशी वाला खबर मिला है, वह तोरे सब बिना जरूरत का हजम नाई कर पावत हो। जैसा है तो सब बैठा यहीं दुपहरिया में घाम सेंको, हम चलित है 2 घंटा में मेहरारू से फुर्सत ले पहले अपने, ओकरे बाद तब मिलूंगा तुमसे। अरे तब पेपरवा हमें दियो, हमहू बाँच लिए ये दाई भैया। ऐसा हमहू तो थोड़ा तकलीफ में रहित है अपने मेहररुआ से। यह मेर कुछ छपा हुए तो भाई हमहू अजमाई एक दाई। अब हम ही कहे चूक जाए, हल्ला पेपर हल्लाओ। हाँ लियो पढ़ो, हमने कुछ रोके बाटेन, पत्निया ही लिखा है, साफ साफ लिखा है कि पत्नी से 2 घंटा में फुर्सत पाए, 2 घंटा में छुटकारा पाए। अब बाकी बहुत महीन महीन लिखा है, वका हम नहीं बाँच पाएन है। हेडिंगिया देख के हमार बोध होइ गए, तो बकियवा कुछ पढ़बे नहीं कियन हम। जा नास बने के पांड़े जी, में पत्नी लिखा है कि पथरी लिखा है? पा खाली, था खाली, रा पर बड़ी मात्रा री, पथरी लिखा है। पथरी से 2 घंटा में छुटकारा पाएं, बिना चीरा, बिना टाँका, दूरबीन विधि से ऑपरेशन करवाएं और पथरी से 2 घंटा में छुटकारा पाएं। तो पत्नी, पत्नी चिल्लात है बिना जरूरत के। पत्नी से के छुटकारा दिवाई दे तुहें? कोर्ट कचहरी, थाना, पुलिस, केहू तुहें छुटकारा नाई दिवा सकत पत्नी से। आज तक केहू नाई पाई, दैव विधाता परमात्मा जब नाई बच पाई पत्नी से, तब तू कैसे बच जाबो? अरे खोपड़ी खराब कइ के धइ दिहो तू हमें लोगन का। पांड़े जी, हमें लागत है तोहार आँख जवाब दइ गए, चालीसा लाग गए तोहरे। अब चश्मा उश्मा टेस्ट करवा लो, नाहीं तो कहियो यही खातिर मारा भर बहुत जाबो तू। अब पथरी कहिया तू पत्नी पढ़त हवा दबा नहीं का, वही महिया तू एकदम गल के गोबर हुअन जात बाटे। अब ई का तरीका हो? तो उ तो तकदीर मनाओ कि हमरे सब हियाँ बैठा है, नहीं तोरे मलकिन जब कहूँ सुन लिहन गलती से, ना तो मुड़िया काट ले हैं तोहार वह। नाही हो काका, पत्निया लिखा रहा, हम कई दफा पढ़न है यार। मैं साफ है साफ लिखा है, पत्नी से 2 घंटा में छुटकारा पाए। मरकाए हो बाबू मिला रहे, वनहु पढ़वायन, वहू की है कहिन कि पत्निया लिखा है। अब तू दोबारा देखो का, तैका फिर से पढ़ो। अब पांड़े जी, यस है कि छे तोहरे खपड़ाई के अंदर हरदम वह मेहरारू और पत्नी घूमा करत है। कैसे अपने निजी मेहरारू से फुर्सत मिला और कैसे दूसर मेहरारू तू पाओ, यकरे अलावा तू कुछ सोचते हो बुझते हो हइये नाई। तो यही से पथरी का तू पत्नी पढ़ डारे है, एमहन गलती तोहार नाई है भैया। जैसा तू भुखान बगुला रहा, तो अखबार में ओका मछरी के फोटो देख के वो अखबरवा ले ले गए रहा, वही में तोहार हाल है। तब यका कुल गलती न कीन करब। से हमरे सब हन तो मान लो कौनो मियाँ तू बच जात हो, नहीं कहूँ अड़बंगिया बाज जाबो तो बहुत बुरा तू हेंगावा जाबो। बाय काका, मैं सब बिलान कीन चापर होई गए सारे कहिया। हम तो सोचन रहा कि 2 घंटा में कुछ जा जुगाड़ कइ के यह नुस्खा आजमाए के अपने मेहरारू से फुर्सत पाइ जाऊंगा। मारे कुल तू हमरे मनसा पर पानी फेर देहो, हद भनई कर। हे संकटा प्रसाद के दामाद, रुका रहो, रुका रहो, तुहैं यही लगाइ दे, हम छुटकारा दे दिए थे, एकदम मुक्त होइ जाबो सारे समस्या से। बस 2 सेकंड रुक जाओ, पहुँचा दिया। हम नहीं जान पान है कि तुहैं इतना ज्यादा दिक्कत है, नहीं माहुर दे दे, फुर्सत पाइ जाते तो हरदम खाती। रुका बताई थे तुहैं हम आज। तू हमसे छुटकारा चाहत हवा, रुका तुहैं हम छुटकारा दिवाई थे। ना, ना, नाई, मनफैला, यस कौनो बात ना रहे, जैसे का कहत हैं कि हमरे अँखिया से थोड़ा कम बिलगाए लागे, गलती से गलत चीज पढ़ लिया ना। हम छुटकारा मने हो, देखो दादा, तुहैं इतना ज्यादा हम मोहाई थे, तू हमरे जीव के अंदर बसत हो, बहुत गहिरे, वहाँ से नाई निकरबो सात-आठ जनम तलुक। चाहे जय दाई हम यह धरती पर जनम लिया, तय दाई तुहीं से बियाह करब, ई पहिलेन से मुकर्रर होइ चुका है। तू एका कुल काहे बिना मतलब के खरस तक अपने खोपड़ी में पालत हो? मने नाक कटाऊ नहीं के तू है अखबरवा लइके आधा घंटा से नाचत हो गौवा भरिया में, सबका घूम घूम बतावत हो कि मेहरारू से छुटकारा पावे 2 घंटा में हियाँ तरीका आइ गए है, और मैं बेवकूफ बनावे चले हो तू। हम कलानाथ के बिटिया होई, जानो? तोहरे हर मोमेंट पर नजर रहत है हमार। पांड़े जी, आज तो बिना मार खाए बचबो नाहीं, एका बताई देत है। अरे नाहीं मनफैला, यह में गलत विचार अपने दिमाग में ना लाओ। तुहसे ढेर हम केहू मोहाबे न किहन आज तक। अपने अम्मा बप्पा तो मोहाबे न किहन, तो दूसर के का मोहा जाब हम। या चाहे जैसा कबो कबो जब जीव ऊब जात है, तब मन मा ई सब हँसी मसखरी के थोड़ा मन कह दिया था, वह थोड़ा हँसी मसखरी कर रहा था मैं, और कुछ नहीं था। कसम किरिया खाए कही था, जब झूठ बोली तो तुहैं यही लगारे कुकुर काट ले मनफैला, राम और राम बताई था। ना, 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 तू लाटक मनई हो, बात नाई समझ हो, आज तुहैं बिना मारे हम छोड़बे नहीं करब। लियो तू पत्नी से छुटकारा, आज तुहैं यह छुटकारा दिवाऊंगी कि तू साल 2 साल तक फुर्सत में रहबो एकदम से, का जाने रहो। और ले लियो छुटकारा, और ले लियो तो खूब नीक का जब मन मान जाए तब तक तुहैं छुटकारा देंगे आज। रहा जब मनफैला, लागत है गर्मी मौसम है, कहूँ ठाँव कुठाँव लाग जाई तब बहुत दिक्कत हो जाई। छोड़ दियो, रहा दो, होई गए तोहार वाली। तोहार चमड़ी इतना मोट हो चुकी है कि इतने में तुहैं कुछ न जानी पड़ी। जब तक हम नीक कर रगड़ के तुहैं कूट न दिया तब तक तोहार मन मनबे नाहीं करी। रुका रहो तू। अरे रहा दे मनफैला, होई गए, रहा दे, दो चार छफाट मार लियो, मतलब होई गए इनके। अरे अब हँसी मसखरी कइ लिहिन होई, तब का खत्ती मारो पीटो न भाई। इनके का हंसब हैसियत के तुहसे छुटकारा पावे के रास्ता हेरे लागे। ना, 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 उ सब मजाक तक सीमित रखो भाई, मारपीट ना करो। फालतू न बोलो काका, चुप्पे जहाँ ठाड़ है, तहाँ ठाड़ रहो, बताई देत है तना। ये हमार निजी आदमी हुए, इन्हें चाहे मारी, चाहे पीस के पी ले। तो सब क्या हुआ था बीच में बोले वाले? मने ये इतना देर से 2 घंटा से ना हम देखित है, ना नहीं ताड़ित है। वो अखबार हमरे समाने पहिले आ रहा, हम पढ़े न, हमार पथरी के ऑपरेशन के बारे में लिखा रहा। अब पथरी का पत्नी पढ़ के पूरे गाँव में घूम आए, सबका पढ़ाए आए। मने ये मजाक करते हैं, ये मजाक हुए? यानी कई बस चले तो हमें गायब कर दिए ये तुरंत है। लेकिन का करें, इनके काबू में नाई है सारा मामला। यही तोहरे सब चुप्पे ठाड़ रहो, जहाँ ठाड़ो का बताई देत है। अरे तब होई गया था ना, बहुत होई गए। ऐसा गर्मी के सीजन चलत है, तू है मुँह मुँह पाछे डारत ही अनका। तोहार आपन आदमी हुए तो एकर का मतलब है कि मने नहीं मार के खाई लेबो? अब आपन आदमी हुए तो ले जाओ अपने घर में बंद कर लियो, वहीं नहीं काट डारो, काट के अचार बना लियो, हमरे सब नहीं बोले आई। लेकिन हियाँ पब्लिकी स्थान पर मारो पीटो ना भाई, ई ठीक नहीं लागत। पांड़े जी इतना इज्जतदार मनई है, गाँव जमींदार हुए, रिश्तेदारो हुए लागे छुए के, इन्हें मार जाब हमें बिल्कुल बर्दाश्त नहीं हुआ बा। बाकी इन्हें लेके जाओ तो अपने घरे मारो पीटो, या तो छोड़ दो यहाँ। यह तो हमहू कही त काका कह दे छोड़ दे, मने छतिया सवार बाटी है, कौनो मेर में बक्सा नहीं तैयार है। एक तो दई इतना गर्मी के है, ऊपर से जाओ चढ़ी बैठा थी मैं। बदलू भैया जिंदाबाद, बदलू भैया जिंदाबाद। सबको देखा बार बार, बदलू भैया को देखो एक बार, बदलू भैया जिंदाबाद। अरे हियाँ तो कुछ दूसर कहानी चल रहा है भैया। ये हमरे विधानसभा क्षेत्र के अंदर मारपीट, ये बिल्कुल बर्दाश्त नहीं, हरगिज बर्दाश्त नहीं किया जाएगा कि हमरे विधानसभा के अंदर इस तरीके से मारपीट हो। छोड़िए इनको, छोड़िए जल्दी, छोड़िए जल्दी। हाँ, मने बताओ, यह है पांड़े जी इतना बढ़िया मनई हैं, इतना बड़ा आदमी हैं यह जवार के, और उनके अपने मेहरारू उनके छाती पे सवार है, देख के हूले डारत है। ई कवन तरीका है बीबी? तब नाई बिल्कुल समझ में आइबे नाई कि वह मेहरारू है तो मेहरारू घत रहा, ई कवन तरीका हुआ कि तू मारे आन्हर कर दियत बाटू पांड़े जी का? ए लटकू नेता, चुप्पे ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो, हमार आपसी मामला हुआ। हम मारी पीटी चाहे काट के खा ली, तुमसे का मतलब है? तू के होत हो बोले वाले बीचे में? जौने राहे है वही राहे चला जाए, बिना मतलब ज्ञान न दिहो है। नहीं तो जौनी मेरे नहीं हंगाए ना, तो उठा के हंगाए देब, मनई हो जाबो। नहीं, नहीं बहन जी, ऐसा नहीं है। जैसा बुरा मत मानिए, आपसी मामला है तो जाके अपने घर में इसको निपटाइए, सुलझाइए। ऐसा पब्लिक स्थान पर आप मारपीट कर रही हैं, इससे लोगों में बड़ा गलत मैसेज जाएगा। लोग जाए के हुआँ अपने घर में भी ऐसे मारपीट करेंगी, गांव की अन्य महिलाएं भी अपने पतियों को ऐसे पीटेंगी, तब ये बहुत दिक्कत हो जाएगा। सोसाइटी में बहुत बुराई फैल जाएगी, बहुत गंदी मैसेज जाएगा सोसाइटी के अंदर। इस चीज को समझने का प्रयास करिए आप लोग। मने सुब बोले तो बोले चले, नहीं बोले जमहन 72 छेद। तू आया है ज्ञान दिए कि सोसाइटी में गलत मैसेज जाई? तू कौन मैसेज देत बाटे सोसाइटी में? पिछले 10-12 साल से खाली जातिवाद, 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 पूरे समाज में जहर घोरे बैठा हो। अब चले हो हमें समझावे सोसाइटी के ज्ञान। यहाँ समाज में सब बाभन, ठाकुर, अहिर, कुर्मी सब एक साथे रहत रहा, सब सबके कामे आवत रहा, खेती बाड़ी में मदद करत रहा। और यहाँ तो सब ऐसा जहर घोर दियो कि केहू सुन के नहीं तैयार है। एकरे बाद आए हैं हमें समझावे कि सोसाइटी में गलत मैसेज जाएगा। तू सोसाइटी की चिंता करत है, हैं? अपन नेतागिरी जाके अपने घरे चमकायो, और दोबारा अगर आई गयो ज्ञान दे तो आपकी चप्पल से बात करब, मुँह से न बात करब, का बताई देत है। हे मनफैली, तो हमें चार ठा झापड़ और मार ले, लेकिन इनसे तहजीब से बोल। यह सांसद रहे, बड़े खतरनाक मनई है यार। करोड़ों अरबों के संपदा है इनके, दो दो तीन तीन ठो हेलीकॉप्टर, पच्चीसन ठो फॉर्च्यूनर, घुड़साल, 60-70 ठो कॉलेज, तमाम इनके धन के वर छोर नाई है कौनो। यन्हे कुछ ना बोल, हाथ जोड़ के निवेदन है, नहीं तब ई कुल हमरे ऊपर भार आई है, हमें खत्म करके तबे बैठी है, इन्हें छोड़ दे। इनके रुपया, धन दौलत, हेलीकॉप्टर का हम बार बराबर नहीं समझी थे। रुपया जहाँ से ठग के लूट के कमाए हुए ओका धरे रहे, वो से न हमें कचौनी दिया आवत है। ये हम अपने घर का खाती हूँ, अपने खेत का खाती हूँ, मेहनत से कई के खाती हूँ। इनके निहाय दलाली, मक्कारी, चोरी, चंडाली नहीं करी। अब नेताजी ऐसा इज्जत से चला जाओ, यहाँ से चला जाओ, हमरे मुँह न लागो, नहीं तो यक्का तोहार धर उठा के राखब नहीं आप। मारे नाश कइ दिहो पूरे सोसाइटी भरे के। बाभन, ठाकुर, कुर्मी, अहिर, मुसलमान, एकरे अलावा औरो कुछ किया है तू? हैं? राम राज लेके आए खतियार है, नाश कटऊ नहीं के। पिछले महीना, 1.5 महीना से बिजली नहीं आवत है दिन भर, तब कहाँ धंसा रहत है इनका नेतागिरी, तब सब पावर इनके नीचे से घुसर जात है। तू जात है हियाँ से कि मने अद्धा अद्धा उठा के मार दियो, खपड़िया फाट जाता है। ये महिला कुछ क्रोध में है, क्रोध के वशीभूत होकर ये महिला ऐसा अनाप शनाप बोल रही है। हम तुम्हारी बात का बुरा नहीं मान रहे हैं देवी जी, बिल्कुल बुरा नहीं मान रहे हैं। तुमको गुस्सा लगी है, गर्मी बहुत ज्यादा है, इसलिए तुम बोल लो जो बोलना है। नहीं, तू बुरा मान के हमार कै का लेबो? कुछ है तोहरे बस में? आजाद मुल्क है, आजाद मुल्क के हम नागरिक होई, मतदाता होई, समझो? तोहरे घटियाही नाई करित हम, जनता का बेवकूफ नाई बनाइत। इतना बढ़िया प्रेम से गाँव में सब रहत रहा, बाभन, ठाकुर, लाला, बनिया, आहिर, कुर्मी, हरिजन, पासी, सब है प्रेम से रहत रहा, सब एक दूसरे के कामे आवत रहा, सब आपन तिहाई लेके जात रहा, सबके टहल करत रहा, बिया बिजौली लेन देन रहा, खेते में पानी चला जाता, सबके खेत जोत देत रहा। तोरे सब मोरो नाश कइके धइ दियो सोसाइटी का, ओकरे बाद नेता बने के तरसत हो तू। चला जाओ अब इज्जत से। अब तू फिर से जीत के दिखाई दियो, दिखाई लो अब की तू जीत के। अब वही आदमी वोट पाएगा हम लोगों का, जे आदमी साफ चरित्र के हुए, पढ़ा लिखा हुए, सोसाइटी के बारे में अच्छी सोच रखत हुए, देश के प्रगति के सोचे, अपने प्रगति के न सोचे, तोहरे निहाय दलिद्दर दियस के। जात हवे से नहीं, रिस बहुत तेज लाग है, का बताई देत है, हम तोहे मनई बनाए के तो छोड़ब आज। मने नेताजी का इतना गंदी तरीके से तुम ट्रीट कर रही हो मनफैला भौजी, ई तब बहुत गलत बात होइ जाए। एका बताई देत है, नेताजी के पावर के बारे में तुम्हें अंदाजा नहीं है। जिला से लइके और गृह मंत्रालय तक डायरेक्ट बात होती है नेताजी की। जब गलती से एक फोन कइ दिहिन तो हेराई जाबो तोहरे सब गौवा मा से। खतम होइ जाई, नाव निशान मिट जाई तोहरे सबके। अबहीं तुम जान नहीं रही हो नेताजी के दबदबा के बारे में। नेताजी के शक्ति के कौनो थाह नाहीं है। अब तो लागत है हमहूँ बिना बोले न रहाइस होई हमरे। तो कहो लटकू नेता, तू नास भय पकड़ के लटका हो नेताजी के, चूसत हो अपन सारी जिंदगी वही मइहाँ चूस चूस के बितावत हो। तो का जानत हो पूरा इलाकवा नेताजी के पकड़ के लटका रहा है। जात हो यहाँ से कि सही में बला ली 10-5 लठई तो मार के गर्दा करी तोहार देहिया भर। सारे दलिद्दर दलाल देश के। तू नेता के दलाली करो और चाहे कोठा पर बैठी पैसा के दलाली करो, दोनों बराबर है आज के समय में। जे सार देश के प्रगति पर, जिला के प्रगति पर, समाज के प्रगति पर न सोचे, तेकर तुलना वैश्या से कई जा सकत है और तोहार तुलना वैश्या के दलाल से कई जा सकत है। वह करित है हम। जाओ, जौन करे के कइ लियो हमार, जाओ ऐसे। खबरदार होइ जाए चिरौंजी लाल पांड़े, अब यक्कहु लफ्ज बोलेउ भर ना, नाहीं तो अगर हम भृकुटी टेढ़ कइ दिहन तो तोहार पूरा गांव नक्शा पर से गायब होइ जाई। अबहीं तू हमरे शक्ति के बारे में जानत नाहीं हो कुछ। फिर वह बात कही कि हो तू नेताजी, अगर तुहैं भृकुटी टेढ़ करे क है और हमरे सबका खाली अंगुरी से जाए के ईवीएम मशीन छुइ लिए के है, हम जब गलत जगह छुइ लिहन तो तू गायब होइ जाबो, एकदम राजनीतिक करियर खतम होइ जाई तोहार। यही से इतना बोले जितना बर्दाश्त कर ले जाई। अब तू अगर चुनाव न नकचेरे आए गए होत तो तू हियाँ दिखाई पड़तो, अपने एसी गाड़ी में से निकल के कतई तू गाँव ना आवतो। नास भय दलिद्दर, पूरा जिला यही भीषण गर्मी में चुर रहा है, सब परेशान है जनता। 1 मिनट बिजुली तो देवाए ना सको। कौने काम का तोहार नेतागिरी है? हाँ, कौने काम का नेतागिरी जौन तू इतना देर से बहमत बाटो? ना पूरे जिला भरे में यहाँ कौनो ढंग का विद्यालय है, ना कौनो ढंग का उपक्रम है जहाँ लड़के रोजगार पाई जाए। कुछ किहौ है जिलवा खत्ती? तू ससुर दलिद्दर खाली आपन विकास किहो, ओकरे बाद आए नेता गिनत हो खुद का। तू अपने परिवार के नेता हुआ, वही नेतागिरी चमकायो और झारो। दोबारा जब गाँव के लंग रुख कइ दियो तो कुकुर लोहिया जब नोच के तुम्हें मनई बनाए दे हैं सारे। चरकट सारे ठग दलाल। नाहीं, नाहीं काका, तू जान नाहीं पावत हो। असल में छगरी के चरा बन और नेता के चरा जिला जल्दी से उपजे के नाव नाहीं लेत। ये लोग चरि लिहिन पूरे जिलवा का और दोहरिया तेहरिया एक समरा कई कई चरिया हैं। अब यह जिला के विकास हुए में 10, 20, 50 साल लाग जाई। यह सार लोग आपन विकास, नेताजी चला जाओ, काहे आपन पानी उतरवावे में लपटियान हो? हमरे सब अब लगाए के नेबुआ और नून यस धोइब ना कि एक्को बाकी बची ना, सारा काई छूट जाई तोहरे देही पर के। जाओ यहाँ से, जाओ, जाओ जल्दी, अब चला जाओ, यही भलमन साहत है। नेताजी का मानहानि हुआ है, तोहरे चारों जने के ऊपर मानहानि का मुकदमा दर्ज किया जाएगा, इसका जवाब कोर्ट में देना पड़ेगा तुमको। ये बात तुम नोट करके लिख लो कहीं पर। हाँ, बिल्कुल हुआ है मानहानि, और इसको हम छोड़ेंगे नहीं, चाहे जहाँ तक जाना पड़ेगा, हम नहीं छोड़ेंगे। छोड़ेउ बाड़ेउ बाद में, पहिले पकड़ो तो सही। जाओ यहाँ से, आपन बचाव करो पहिले, नहीं तो सारी नेतागिरी, सारा इज्जत सम्मान अब धोए दे रही। अब भैया, यस है कि जैसा भी एपिसोड बहुत बड़ा होन चला जात है, तो अब यहीं हमें सब स्थगित करित है। आगे का कहानी अगले स्टोरी में देखो, और तब तक निवेदन है हाथ गोड़ जोड़ के कि भैया चैनल कर लो सब्सक्राइब, वीडियो नीक लाग हो तो का लाइक कर दो, कमेंट कर दो, का शेयर कर दो, चैनल सब्सक्राइब कर लो, हाइप कर दो। ई रिक्वेस्ट है, जैसे हमार तोहार जुड़ाव थोड़े और करीबी हो जाए, और जैसे हम वीडियो डाली जैसे खट दे तुम्हें मिले, ओका देखो, मौज करो, समझो ना समझो? अब पांड़े जी, जाओ तू दवाई दरमत ले लियो, कहूँ भाई तोरे दुओ परानी बात कही हुआ है, बीच में हमें सब पराना ही चाहिए। भैया चलित है। अब एक बात और कहा है तुमसे सबसे, कि शायद तोहरे सब वोट दे के तब नेता का बनायो है, तोहरे दम पर है नेता, नेता पैदा नहीं भय रहा कहूँ से। तो यह लिए नेताजी लोगन का डराए जरूरत नहीं है, वह जवन कुछ कह सकत हैं तो तोहरे सबके वोट के बदौलत कह सकत हैं। वोट न देबो तो तोहरे निहायत वो सामान्य आदमी शायद तोहरे बीच में खड़ा हुई हैं। नेता का कौनो सम्मान देने का जरूरत नहीं है। सम्मान उसको दीजिए जो सम्मान लायक काम करे, समाज का विकास करे, देश के विकास में योगदान दे, हमारे तुम्हारी जरूरत पर काम आए। बाकी सब बेकार है, सब मोह माया है।